अरे यार, मरतो ना आइगे, देखो चार मिला घेरे है यार। एक तो यार बियाड़ा बैठावे रहा, अब इतना दूब जाम के खेतवा में, का बताई यार, जितना मुड़वा में बरवा ना है, उससे ज्यादा तो दूब होइ गए हमारे खेतवा में। हाँ, सही है। का बताई यार, और तू चखुरो का यार देखत हो यार? तो कहे भैया चखुरी है का? चखुरो एक तो है। पैसा ना लेबो, फ्री में आए हो? लेबै का है ना भैया पैसा। हाँ, तो कौन चखुरो यार। चखुरी तो भैया। बहुत दिमाग खराब कर दो भैया, का बताई यार। अरे का बताइबो का भैया, इतना कुल्ले है तो कितना हाली हाली हो जाई। हेलो ना, वो तू गोड़ो, हम चखुरी। नाही, तू हिन गोड़ो भैया। चलो ठीक। का बताई भैया? का बतावा यार भैया, का गोड़ो। का यार, का दिमाग खराब है का? नहीं बाबू, दिमाग का हो भैया, कहाँ से आए हो यार? काहे डिस्टर्ब करे हो? समझाओ यार, ना चखरो मुरा। चला जा भाव भाई। बीड़ी पिया तो वहाँ नहीं फूक पाओ, तो ओकरे मुँह में फूकत हो। मैं मुँह में ना फूके न बाबू। तब का करे हो भाई? बाहर फूकर रहे हैं। अब वो चला गवा एरिया से। चलो ठीक है, वो उठो, इधर जाओ। उठे ना बाबू, बहुत परेशानी है हमारे बाबू। कवन परेशानी? मेहरारू वारू भाग गई? मेहरारू नाय भाग गई बाबू। तब कौन परेशानी, बताओ? मेहरारू है, यही तो परेशानी बहुत है। कवन परेशानी बताओ? अब परेशानी बाबू ये है। अब भैया हमरे असन परेशान ना होबो, देखा तो कितना भारी खेत है और मुड़वा में जितना बरवा है उससे ज्यादा तो एम्मा होइ गए। अरे वो तो देखे वाला हो बाबू। तो ना हो तो हेल्प कराई लेते यार। परेशानी है, हमरे इतना परेशान ना होबो, हेल्प कराई ले यार। हेल्प ना है, लेकिन हम थोड़े मदद के लिए आए हैं बाबू। मदद के लिए आए हो? हाँ। तो उठाओ, कवन मदद चाहिए? बात ऐसा नहीं बाबू। हाँ। बिठाने रहे न मूड़न आपन मूड़न? अपने लड़कवा के मतलब। अच्छा, लड़कवा ठाने रहे मूड़न। हाँ। हाँ। तो अब गाँव जवार का नेवता बाँटे हो? बाँटे हन। हाँ। और पूंजी ना आए है बाबू। अच्छा। तब यही से तोहरे लगे आए हैं बाबू। हम जानी हमें नेवता दिया आया हो यार, ई कुल काव कही नाही बाबू, नेवता तो देबे करब बाबू हो। कुछ कर्जा वर्जा लेकिन चाहत रहा। भैया, अब कर्जा वर्जा यार एक जन का दिहा रहेन, कम से कम होइ गो एक साल, और अबहीं तक नाई लौटारिन है, और जब माँगे जाओ तो नरियात है। नाही, लेकिन बाबू हमार मजबूरी है, समझो तनी भर। अब मजबूरी केकर केकर हम देखी यार। सबके भैया समझत है यार, कौन समझा? केकर केकर मजबूरी देखा जाए यार। ये हमें मजबूरी देखाई भैया, सबे तो का तो दाऊ हो जाई हैं। अरे बाबू, अब हमार मजबूरी केहू नाई समझे वाला है। अरे सब समझत है भैया। उठो, अरे उठो, उठो, बताइए। टेंशन मत ना बे, उठो, उठो, उठो। दिक्कत बताओ भैया। उठो यार। बताएन तो वह मुड़नवा वाला बाबू। तो मुड़नवा तोहार है, तो लड़कवा का है। लड़कवे क हमरे है। तो उठो, ऊपर लोटत काहे हो यार? लोटे ना है बाबू, बड़ी भाई, गोड़ा ना फिर ओका मटिया बैठाए दिया तो। बड़ी टेंशन है बाबू। बहुत टेंशन है। हाँ। ना, ज्यादा दूर से चल के आवे का भैया? सुनो। ना, यही विकास नगर से आए हैं बाबू। अच्छा। अब गौवा तो हमार जनते तब और क्यों नहीं मिला रहा? मिले रहा बाबू। हाँ। लेकिन अब वही कहिन कि चला जाओ उनके कटफोड़े बाबू के लगा, वही तोहार मदद कर सकत है। अच्छा, यानी हम कुबेर के रिश्तेदार हो यार? अरे बाबू, अब जौने आप समझा जाए। अच्छा, चलो ठीक है, लेकिन एक ठो शर्त है। शर्त? हाँ। कौन शर्त बाबू? अब ये खेतवा देखा तो पूरा। पूरा? हाँ, एका ना हुआ गोड़ दियो, अब हम जाई घर लौट आई। तब बाबू खेत गोड़वाई देबो कि कर्जा देबो? अरे खेत गोड़वाई ना दे भैया, जब तक जाई दे तब तक के गोड़े? तब तक के गोड़ी है ना? ऊ ना गोड़ पाई यार। गोड़ पाए भैया, कैसा ओकर हाथ चमक गवा है राती में। अब हम चखुर लेते हैं। ऊ चखुर लिया था, ओकर हाथ चमका, हम दुख से बताई थे, अब मरबो इसी तो जागन ना लागी हथवा पर। तब वो अपने लड़कों के ले आई थे ना, 2 साल। तू गोड़ो, बताई, हम लेके आई थे पैसा। तब बाबू तनी जल्दी आए बाबू। ठीक है, ठीक, जल्दी आई थे। और नेवतो वहीं बाटे के कुल। अब नेवता बाटे के का बाटे के, ओका हम नहीं जानी थे। जाओ, अच्छा, तब जल्दी आओ बाबू। जल्दी जल्दी गोड़ो। कर्जा उर्जा ना खाए हम, तो एक बात बताए दी थे। अरे यार, जल्दी जल्दी भैया गोड़े का। अरे, हत्थे हथरा। अरे यार, ई कौन मेर यार? हाँ, न गोड़ जाई ना तो हमार भैया खेतवा। ठेका लिया हन तोरे खेतवा के? तब यार, ठेका ना लिया रहता तो उधार पकड़ लेते तू। कर्जा लिए आए न। अरे कर्जा लिए हुए तो का गोड़बो? बिका ना आए हन तोरे यहाँ। काहे ना बिकाओ? हाली हाली गोड़ो, ई कहाँ गोड़त हो यार? हियाँ से गोड़बो कि हुआँ से गोड़बो? हियाँ गोड़ भैया, हियाँ। हियाँ? अब हमें लगा गोड़बो यार। अरे का दोनों जने लड़ा हो? अरे इनका मौत तो जैसे निरान है यार। भैया यार, ये जाना तो, या हियाँ से गोड़े का हुआँ से गोड़ा, कूद कूद के ही कौन गोड़ी है? अरे दो जने का लड़ा देखे तो हम कहीं चली का? लड़ाई की बात छोड़ो। हाँ। अरे यार, इनके यहाँ हम कर्जा ले आए हैं। हाँ। और गन्ना गोड़वावत हैं इनसे। अरे पैसवा नाई लिए खाए। पैसवा लेके तब देबो करबे ना भैया। तब सुनो, पैसवा ले लियो तब गर्मी दिखाओ, पहले ले लियो पैसवा। अरे तो गर्मी थोड़ी ना दिखाई था यार। अरे कुल मिलाए के पहले पैसवा ले लियो, फिर। हाँ, ले लिए भाई। हाँ। तो जौन कहा था, सुनो, कहावत बात है भैया, यार, मना यार। झगड़ा ना करो। कहत रहेन झगड़ा ना करो दोनों जने। हाँ तो भाई, झगड़ा का बताओ कि झगड़ा ना करो। मारपीट करे आए हैं। तो भैया गोड़बो जल्दी जल्दी। यह लियो भैया। अरे एका हम काहे ली भैया? अब हम ना गोड़ पइबे। अरे भैया। उठो भैया, ए पैसवा ना लिए का? अरे पैसवा ना लेबे, उठ। अरे उठो। अरे भैया, यार, बैठे दो यार। जिम्मेदारी दे के गया भैया तू है। अरे उठो। कहाँ हो? है ना, ऊपर आई के हाथ है भैया। ना, ये कहिन कि आस्की वास्की खाइ लियो तो बैठ गए ना। अरे झूठ बोला, हम कही थे कि गोड़े के अंदर कहा था कि भाई आस्की खाते नहीं है यार। अरे यार, जब हम धरे रहे तो कहिन कि लियो खाइ लियो। गांजा के अलावा और कुछ खात पियत नहीं है। गांजा पिवावत रहे हो मैं, गांजा हम ना पीत है। सुनो, सुनो, इन्हीं मांग का तो पैसा दे के हो ना? अरे बतावे लाग आपन दुख तो कहन दई दी। लेकिन तू कैसे आई गए? अरे ऐसे देखन, दोनों जने रहे खेतवा में, मैं चली घूमी आई। का बे, मार वार तो नहीं करे रहे दोनों जने? करे रहे। नहीं बाबू, अरे कर्जा लिया ना तो मार करबे हो। लेकिन ये बताओ भैया, इनका कर्जवा कैसे हम दे दी? अरे हमरे सब हन नहीं दे। कैसे दे दी? हाँ भैया, हमरे सब हन। अरे हाथे से दे दियो, और कैसे देबो? अरे हथवे देबे, लेकिन भैया तू देबो कि ना देबो, एका हम कौन है? देबे कैसे ना? तू बझाई दे, एक जने बझाए पहले से 2000 रुपया। अरे अब ऐसे कहबे करबो। कहीं जोरा के लाई। अब यार ये रोए लागा, अपन दुख सुनाई दिस तब का के? तब का, थोड़ो दियो। तो कहिया तू देबो? अब बाबू ले लियो दुइ चार दिन में। दुइ चार दिन में? हाँ। अरे दिन बताओ, तारीख तारीख बताई दियो। आज शनिचर है। हाँ, शनिचर आज 24 तारीख है, शनिचर। आज पूरा दिन शनिचर है शायद। तो बीफ है के ले लियो बाबू। बीफ है? कौन बीफ है? कौन बीफ है भैया? अरे अब की बीफ है हो? अब कई तारीख पड़ी? अब बाबू पढ़े लिखे ना आए हैं बाबू, तारीख वारीख ना पढ़े लिखे ना आए हो, बस आई, बस ऐसे बताई दो कि बीफ है, बता ना भाई बीफ है कहाँ आवा? तब अब तारीख वारीख चूतिया तोरे लोग बनावा बाबू। पढ़े लिखे जन आए रहते तो और चूतिया बनावा। दियो यार, पैसा दी, हमारे सब देखी था जिम्मेदार। हाँ भैया, हमें जिम्मेदार। जिम्मेदार हो देवइबो? हाँ। आए? ओकर जिम्मेदारी ना लियो, उ ठेका पे काम करत है मेरे यहाँ। तू बताओ, जिम्मेदारी लियत हो? हम जिम्मेदारी नहीं दियो, लेकिन हमें सब हन नहीं। तू गवाही रहो भैया कि ना? हाँ, हम गवाही हैं, चलो, दे दियो। तो बीफे दे देबो? हाँ, कई बजे? दे देबे। कई बजे? अब बाबू है, सुबेरवा 10 बजे हमारा लड़का लगाई। अच्छा। हाँ, तो 4 बजे चलाए बाबू। चलो ठीक है, दिहा दी था तोरे सामने। हाँ, ना दे तो तू इसलिए भैया। हमसे काहे लेबो बाबू? तो तू गवाही हो यार। तू बना था भैया, तो तू ना देखबो तब के देखी? चलो ठीक है, दिहा दी था। 10,000 रुपया दे पाई भैया। हाँ, बस, बस, बस। 10,000 के जरूरत है बाबू। हाँ? 10,000। दियो, दियो। सुबेरवा 10 बजे दे दी, लेकिन रेहरा जाए के पड़ी पैदरे बाबू। साइकिलियो ना आए है। चलिए मंदिर में नहीं जा सकता यार। दिए है ना 1 बजे। अरे भैया, बहुत दान ये में करत है यार। हेलो, 10,000 पकड़ो, क्यों दिखाए हो ना, ये भाई जल्दी नोटिया ला चुका है। ठीक। आया हो? तब बाबू, अब हम जाइत है। कहाँ जात हो? अरे गोड़ाई लो भैया, तब जाओ, अब कमो होई के भाग लेबो। अरे बाबू, हम खाए ना हैं सुबह से। खाए ना ही हो? अब हाँ। चलो ठीक है, जाओ। ये का ना है यहाँ भैया। अरे रुकबो भैया, रुको। अब हमसे कौन काम है यार, हम वैसे झगड़ा देखा ना कि झगड़ा देखे यार, मजा ले यार, तनी बार करवाई दो यार, तब करवाई जाओ। दियो भैया। नूरान है। लियो बड़का तो गोड़ो। अब तय गोड़ यार, हम चखुरी था यार, हम कचाई गए यार। चलो ठीक है, हम ही गोड़े दी तब। चल ठीक। कहाँ रहे हो भैया? तू का ये रही था यार, घर वरा छोड़े रहा तो बिल्कुल यार। अरे थोड़ा काम से जाना, घर को नहीं जाना है। कोनो काम रहा? ना, कोनो काम से गया ना, बताओ। घूमे गए हो रहा? कि खेत हो सींचा रहे? खेत वात है, कहाँ सींचब यार, घूमे तो कहाँ जातो, पहले बतिया तो सुनबो। चलो भैया, गम्बे पकोस पैसवा देवाई दियो भैया। चलो यार, बैठो। टाइमिया तो ना रहा, लेकिन कहा अरे चला, चलो, बहुत 5 मिनट लागी यार। चलो। अरे यार, मरतो ना आइगे, देखो चार मिला घेरे है यार। ये घरा हो, घरो ना जानत रहे, वैसे सुन लिहा ना तो चलो देखी। तो लागत खाली यार उधरवे देवाव जान रहे हो, देखा तो यार हमें कुछ खतरा लागत है, लाते 10,000 हमार डूब जाई यार। नहीं डूबी नहीं, जिंदा तो हो, तो देखो हिलावत है। लेकिन ओकर कुछ नहीं चलत। अब काव चली, चलो लगा देखबो तब तो जान पाइबो यार। चलो, चलो देखी यार। भैया गम्बे पोकाई। तबीयत खराब है भैया, ना जगाओ। तबीयत खराब है? हाँ, तबीयत खराब। का बा, पेट वोट झर गए रतिया में? हाँ, झर गए रहा कल यहाँ। ए भैया, गम्बे पकई। का होई गयो हो? जगाओ यार, जगाओ, इनका बताई यार। तबीयत खराब है, ना जगाओ यार। जगाओ यार। अरे, औरो दिक्कत हो जाए। अरे उठो भैया, अरे भैया, उठो हो। गम्बे पकई। के हो बाबू? के हो? पिए हुए तो नाहीं है यार? तबीयतवा खराब है ना, तो कुछ वैसे है। का होई गया? का भा? अरे बाबू, हालत बहुत खराब है बाबू, अब का बताई। पेचिस उचिस पकड़े है? ना, पेचिस तो नाहीं पकड़े है। हाँ। लेकिन खुनवे कट कट गिरत है। खुनवे कट कट गिरत है? हाँ। तो बवासीर तो नाहीं होइगा? अब का बताई पाई बाबू। तो हम बताई जुगाड़। डॉक्टर तो ओकर जुगाड़ है मेरे पास। जुगाड़? हाँ। ये बताओ, सदिया तो भवा करा होई तोहार? हाँ बाबू। भवा है ना? भवा की ना। हरियर मिर्चा मिल जाई कहूँ? हरियर? हाँ। अरे मिल जाई कहूँ, ना होई तो सुगौवा बजरिया ले आयो। हाँ। वका पतरे पिसवाए के सिल पर, और राती में वही के लेपन कइ लियो। लेपन? हाँ, चुतरवा पहिया। वो सब ना, वो सब छोड़ो। तू यार, पैसवा इनके बटोरे हो? हाँ यार, ओका तो हम भूलिन गए, नेकर हम जुगाड़ बता। भैया, पैसवा दियो तू हमार यार। भैया, पैसवा तो हम बीफे कहन ना आयो। तो बीफे तो आज है यार। हाँ, बीफे है, लेकिन बीफे कहन ना आयो। देखियो भैया, तोहरे जिम्पा दवाए ना। बीफे कहन ना बाबू, तोरे सब अबकी ना आइ गयो। हमार लड़कवा पगरवा पाई अगले बीफे के। अब लड़कवा एका सब हम देख के नाहीं दिहन ना, हम तुहका जानित है। या देख लियो, नहीं मोबाइल से बात होत है, अब पूछ लियो देखो, हम तुहका जानित है, ना इनका जानी, ना इनका। पैसा तू लाए रहो उधार, और यका सब राजनीति बतावत है कि हमार लड़कवा दियो, ई दी, तब होई पैसा। वो मेरे यहाँ पैसा ना देन का, कुछ लिहा चलो। कुछ का ले जाबो बाबू, गरीब मनई वैसे है। कुछ ना है। यह देख लियो। भैंस खोल लो एक ठो हो। भैंस वैंस ना खोलो बाबू, और कही थे हम बीफे के दे दिए बाबू। नहीं, भैंस खोलो इनके, भैंस खोलो यार। अरे बाबू, अरे हे बाबू। 10,000 कर्जा दियो है, 50,000 के भैंसे लिया तो भैया, दे दो पैसा हमार ना, दे दो हमार पैसा। सुनो बाबू, गरीब दुखिया के बात सुनो। गरीब दुखिया के बात सुन सुन के भैया हम खुदे गरीब होइ गए। तब कही थे दे दे पैसा बाबू बीफे के। तू देबो कि नहीं, पहले का बताई दो यार। बीफे के दे दे बाबू। तो बीफे आज तो है यार, कितना नाटक करबो यार फालतू का। अगले बीफे के। खोलो यार इनके भैंस, बताई यार। भैंस ना खोलो, नहीं मार वार दिए तब।